घास काटे गइली रे ददिया घर के पिछवा रे, वही गब्बर के खेतवा में। त चोरवा टांग ले गइल ददिया हमके नरारी के खेते में। ये भैया है भाई। अरे यार भाई यार, कहाँ दुनिया भर के बहेठू हमरे लगे पहुँचा थी। के है यार तू? अरे यार, तू लाग गवा हमरे। कहाँ, के है यार तू आज? अरे यार, तोर गाँव के मनई यही यार भैया। गाँव नहीं, निपोर है। कहाँ, हम तोका चिन्हबे नहीं करी। यार, एक काम तो का समस्या है, का बताओ? समस्या ये है यार, बहुत तेज भूख लग गया यार, कुछ व्यवस्था हो जाए। व्यवस्था कहाँ है? यहाँ घास काटे आए हो? चूहा एकदम कूदत है यार। मूसक दवाई दे दी? नहीं यार, ई नहीं। हाँ। भूख लाग गया है, रोका। भूख लाग गया है तो यार, कहाँ हियाँ भाई व्यवस्था है यार? यार, एक प्लेट बिरयानी दे। बिरयानी ले आए यार। अरे यार, के है यार, टकराई गया हमरे आई कितना तेज। यार भैया, बहुत तेज यार, भूख लाग गया यार, पेटवा चूहा कूदत है के यार। है, हम तोका चिन्हतो तो नहीं है। अरे यार, तू ऐसे न चिन्हबा का यार, मिला रहे हुआ उन। अच्छा, अनिल है का यार? हाँ यार भैया यार। का भवा तोका, यार, कैसे पेटवा ही बहुत तेज चूहा कूदत है यार, पैदरे भागत आवत है ये यार। कैसे ही वेशभूषा पहले बना ले, हमरे नहीं समझ में आवत है। जानत नहीं यार, भाग के गए रहे का कहथिन। कहाँ गए रहे? अरे गए रहे यार, एक जगह इलाहाबाद से सीधा पैदरे आवत है यार। तो ई कैसे ई भेष बनाए ले अरे यार? कुछ नहीं मिलत, इहे लपेटे आवत है, का करी? हाँ, तो का कहा था? पेटवा में चूहा कूदत है कुछ। चला मूस मारे के दवाई खरीद दे। पगलान हा का, ऊ नहीं, भूख लाग है, का कहत है? अच्छा, तो चला कुछ खवा पिया देते तो। चला यार, फिर खवाए दे यार, बहुत तेज यार भूखवा लाग है यार भैया। यार, हमरे पास पैसो नहीं ना भाई। पैसा तो हमहू नहीं ले यार। चला, एक उपाय है हमरे पास, हम जैसे कहबे वैसे करे, खवाए देबे। जैसे तू कहबे हम सब करब। वैसे चला, यार, चला। खवावा। दुकनिया देखात है। ये का दुकनिया? हाँ, चला, ये चूतिया बना के तोका खवाई दी भाई, देखा कैसे इनका चूतिया बनाई थी। चला यार। आवा जल्दी। अरे, अगवा चलबे तू, अरे, अगवा पिछड़ा। चला यार, दुकनिया पे आई गए। जैसे लेकिन बताए वैसे करे, कुछ एमू उमू ना काम। अबे चुप रह। हाँ। भैया, दो ठो पार्ले बिस्कुट दे दे तो। अबहीं देख, भैया, एक ही जादू देखाई का तोका? देखाओ बच्चा। देखा भाई, ये बिस्कुट इनके जेब में निकरी। हाँ यार। निकारा, हम जादू मारे है तो तोहरे जेब में बिस्कुट का दू ठी तो होई गयो, ई तो दुइयो निकारबे पहले बिस्कुट, इनके देखाई तो। हाँ, हाँ यार, ई तो एक ए भाई, तोका हम जादू देखाई, आपन बिस्कुट रख ले, हम तुम्हें जादू। भाई, जादू वाला बिस्कुट है। हाँ, ई हमारे हाँ, तो हाँ, वापस कर दी। नहीं यार, जादू से निकारे का की। चला। जुगाड़ हो गया, गजब जुगाड़ हो गया। और का? ऐसे विद्या लगावे करी थी। बढ़िया जुगाड़ भवा। तो जुगाड़ तो ऐसे लगावे करी थी। बैठ के तई खा ली। हाँ, बैठा, बैठा, खा। बैठा, भूख बहुत तेज लाग रही है यार। खा, हमरे भूख नहीं लागी है भाई, हम खाए पी के खा लेते हैं, एक बाद में खा ले हुई। हाँ, ठीक है, तू खा, तोहरे पहले भूख लागी है। हाँ यार, तू ना खाबा तब चले। हाँ, तू खा पहले, एक आध ठे लेकिन भाई हमको दे दे। चलो ठीक है यार, दे दे यार। अरे यार, खवाए है यार भैया यार, तोहार एहसान भुलाबे न करब यार। अरे तो उहे तो कहाँ हम पूरा मांगत है, एक आध ठे दे दे हमहू यार, अब बिस्कुट यार देखे पे लालच लागत है। हाँ। बस? हाँ, खा तू, खा तू, अघाई जब भुखान है, पता नहीं कई दिन से खाए रहा है। बतावत है, जब से गए खाना ही नहीं पाए यार। कई दिन भवा गवा गए? अरे लगभग हफ्तन होइ गया। हफ्तन से तू खाबे नहीं भे? नहीं यार, एकदम समझ ले, झुराए के देखा था, कंडा होइ गया। चेहरवा तो है जना तो है। अरे एकदम समझ ले। अब वहीं जीव में जीव भवा। अरे जीव में जीव होबे करी। मजा आ गया भाई। पेट में तो एक चारा गा है ना। एकदम मजा आ गया यार, मजा। पानी नहीं पीबे? पिया बेटा का मजा आ गया, तुम बढ़िया नींद मारी। कौन पीबे? पानी पीबे। आरओ वाला, फिल्टर वाला? जौन तोहरे कहीं व्यवस्था होए। अच्छा, ठीक है। ठीक है, वहीं टोटी खोली, फिर निकारी पानी। हाँ, कौन टोटी वाला? अरे, टोटी वाला पानी ना। टोटी वाला नहीं यार। टिल्लू वाला। टिल्लू वाला यार। अच्छा, वो हैंड पंप वाला? हाँ, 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 हाँ। हैंड पंप वाला। हाँ। ठीक है, लेके आवत है। खा बिस्कुट, हम लेके आवा कहा। जल्दी आवा। लेके आवत है। जल्दी आवा, हम बैठा है। अब हाँ, आ गया। ले। आवा। अबे तू खाई नहीं पाया इतना देर भर। नहीं यार, खाई नहीं पावत है यार, ये तो। अरे तो पेटवा यार, दुइये। तू ढेर दिन के भुखान है, उ भुखिए मरिए ना एक्के बिस्कुट। भे खा लेंगे। जल्दी जल्दी भे भे खा। यार, हमहू एक काठी खा ली का भे के? खा ला, खा ला। चूतिया गजब बनाया है, लेकिन ना। ऐसे हम चूतिया बनउबे करी थी। बराबर, पैसा नहीं लाग, बिस्कुटो दो बिस्कुटो दो ठिया आइयो। अरे यार, बहुत बढ़िया बनाया। मस्त काम है। No, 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 no. नमकवा कहाँ पाया यार?